अरे दखिनहा, तू हरियन का करती हो? अब खनवा ना बनाओ, तैयारी वैयारी करे कि नाहीं? आ जनबे करेली से तो लड़के भुखाए जाले, जल्दी सोई जाले। आ सौकेरे बनाए लो, ठंडी महीना बाटे, आ जल्दी खाए वही के और ओत्ते हुई जाए। जिज्जी, हम यही सिलसिला में तुमसे बात करे आए रहन कुछ। हे सुनो बहिनी दखिनहा, ई सिलसिला में हमसे कुछ बात वात ना करो जानियो। अब गर्मी नाई है कि हम तोरे सबके कुछ काम करवाई दी। आ हमें दू दू तीन तीन ठो भैंस गोरू देखे के रहल है। अब वह टाइमिया रहत रहा, भैंस गोरू नाई रही, तो खनो बनवा लियत रहन। अब तोहे दुई जनी हो कितना खाना बना कर नाई बना पाइबू। जाओ जिज्जी, तू ऐसन सोचे लियो, हम कहियो सोचे नाई रहन कि हमन के बारे में तू ऐसन सोचे लियो। आ हम तुसे खाना बनाओ नाई कहे आहन जिज्जी। हमरे कहे के मतलब वो थोड़ी ना है जौन तू कहत हो। अपने कही हुआ है कि तू खाना बनाओ सिलसिले में हम बतियाए, तो और कौन बात है? हे जिज्जी, हम एक गोभी की सब्जी खात खात थक गए। यह जौन फूल गोभी, यह जौन पात गोभी, ऐसे ही और कुछ होतो नहीं है जरे जाए। आ हमार कुछ दूसर खाए के मन कहा है दीदी, कुछ चटकार। मने तबीयत पानी ठीक बा कि कोनो खुशखबरी दिए वाले ही हो? जाओ जीजी, तू हमेशा मजाक वे करत रहा लियो। आ हमरो ललकियो के दोनों मिलिन के मना कहा तो कुछ और खाए। अरे तो कौन पता दोनों जनी दिए वाली हो खुशखबरी। ना जीजी, मजाक ना करो भली भाई। अच्छा अच्छा ठीक है, वो कुल छोड़ो। अरे बताओ का खाए के मन कहा तो तोरन के? अब बताओ हम मस्त के मंगवाई देते हैं। ये जीजी, हमरन के पनीर या मशरूम खाए के मन कहा थे हो। अरे हमार माई, का चाहत हो? बुढ़िया उठाए कुचरी, हमें दुई कुचरी दिए। अब जब कहे ना तो ये कही कि एक हफ्ते सब्जी इतने में आई, उतने तो दिन के जून चाही। अब गोभी अभी सस्ता में नहीं गोभी खाए, अब पनीर चाही, मशरूम चाही। अब चार बात हमें सुनाई। ये जीजी, हमरे पास एक आइडिया बा गजब का। बहिनी, तोहार कौनो आइडिया ना लागी। जब तक बुढ़िया जीती बा ना, तब तक हमन के ये कुल खाए के पड़ी। अपने मन के नाई खा पाई जानी। अरे तू सुनो तनी ना, हमरे तो पनीरिया घरे ही बनाई ले, दूध तो है ही है, बस तू कहूँ से मटर के जुगाड़ कर दे दीदी। मटर के जुगाड़ कर दी? तू का समझे हो मैं? हम कोनो जादूगर हुई जौन से छड़ी हिलाए मटर प्रकट हुई जाई? आज तो बजरियो नहीं हुए, हम कहाँ से मंगाई? हे जिज्जी, ऐसे ना कहा, हम तोहरे लगन बड़ी उम्मीद लेके आए हैं जिज्जी। आ चलो ठीक है, इमोशनल ब्लैकमेल ना करो। आ जाई तो देखी थे, ओकरे खलके खेतवा में मिली तो वही खेतवा में के लई आई थे। अरे हमार दीदी, तू कितना नीक हो। हम जानत रहन, हम जानत रहन तू चाहे जहाँ से लइबू, लेकिन हमरन खत्ते लइबू। तू हमरन के जितना माना लियो ना, उतना क्यों नहीं माना जीजी। रहे दो, रहे दो, ज्यादा मस्का लगा के रहे दो, भल जाने दो तोरे सबके। ठीक है बा, जाओ तू लेके आओ, हमरे कुल मसाला कुल तैयार करे रही थे। का समझे हो भैया लोग, हम इनके सब खत्ती जाई थे? हम इनके सब खत्ती नहीं जाई थे, अपना खत्ती जाई थे। हमरा तो जिभिया 5 हाथ के बाय और हमरो बड़े दिन से खाए के मन करत रहा। अब तो एकर बहाना मिल गए, अब तो हम जाबे करब। जाई तो खटिया में के पट दे मटर लाई और चट दे बनवाई और चट दे मटर खाम। जाओ दादा, एक खत्म तो लौकते ना है। ए खटकीन, खटकीन हो, है हो? कहाँ है हो? तनी हरिया ना हो, हमें मटर चाहिए। यन्ने कहाँ से बेवा लेके आवलिन दादा, यतना बड़ा बड़ा छेमी लाग बा एन्ने करे पेड़ों कि का बताई। माँ तो कहा तो पूरा खेतवा उखाड़ ले जाई और हरहा लगाई जो खाई बैठ के। कौनो लौकत नाई है, का करी बाबू? या काम करी थे, लागत है कौनो है नाई, कुल गइन घरे, आ हम तूरी के लेके चल दी थे। और कह दे 50 रुपया किलो दी से ताजा नाते, और वो पैसवा अपन बचा के रख ले, बाजारी दिन चाट मंगा के खाम। मस्त पार्टी के जुगाड़ हुई है, जा वही अकेले चुप्पे चोरी खाए आई, बहन के कुछ नहीं बताई। अब इतना दूधरी तूर लिए ना, अब चली थे घरे। पहले चल के पनीर खाई थे बढ़िया बनवाई के, वही आगे कुछ और सोचम। अरे बहिरू बाबा। या बहिनी खटकिन, तनी 2-4 किलो मटर दे दे तो हम्मे, आ पैसा हमार बेटउआ ऐसे झोंक दी, हमार पतोहिया हम्मे भेजी से। लागत है बहिरू बाबा कनवा के साथ साथ अखियों से कमजोर हो गए हैं, जो हमें खटकिन समझा थे। और लेकिन अगर जो तुम इन्हें मटरवा दे दिहन तो हम पकड़ जाए पक्का है, तब तक खटकिनिया आ जाई। अरे बच्चा, खड़े खड़े का सोचत हियो? अब दियो जल्दी, हम जाए घर दियर होत है। अरे बाबा, ई खेतवा हमार नाई हुए, हम खटकिन नाई हुई, और वह शायद घरे गए हैं। तू खटकिन नाई हो, एकर मतलब तू चोरी करत हो खटकिन के खेतवा में, और वो घरे गई तू चोरी करत हो। रुक जा, तू छोड़ब नहीं। फिर चोरी करबो मोटा, फिर चोरी करबो। कौने गांव से तो आए रे, बताओ तो। अरे बाबा, हम चोरी नाई करी था, हम मोटका होई दादा। अरे का तू बनवारी के मेहररुआ मोटका हो? हाँ, हाँ, हम बनवारी के मेहररुआ मोटका होई। अरे हे बच्चा, हमसे गलती होइ गए हो। और कनवा के साथ साथ नजरियो कमजोर होइ गए। और खटकिनिया कई बार हमसे कहे रही कि ओकर मटरा के तूर ले जाले और दूसरे गाँव के मेहरारू, यही मारा हम सोचे कि तू है वो, यही मारा तू मार देन बच्चा। और कहूँ कस के तो नहीं लाग? पूरा देहिया तूर के कहा तो कस के नहीं लाग। जाओ बाबा, तुमसे ये उम्मीद नहीं रहा। अरे बच्चा, माफ कइ दियो, माफ कइ दियो। ठीक है, हम जाइत खटकिन के ढूंढ लाइत है। देख लियो भैया बहिनी लोग, लालच बुरी बला है।